के। इतना दिन के पाथा दीदी, तो सड़ियो का भइल? अरे तब का? तब कैसे है खाली? ए भैया, कोनो है? मतलब ना है तो। नहीं, लेउक सड़ुआइनिया तनी मार बियाहवा के चलाई देता। आज तोर बियाह करवावे का? हाँ। हाँ, का बात बताई यार। का दीदी? खादी के पाथा गोबरे। ए भौजी, का? ए भौजी, ई कहत रहे, यार आओ, करिया, करिया, यहाँ आवा राजू। ई कहत रहे, करिया हमार बड़ा जवान होइ गए हैं। तनी ई कहत रहे, अपने बहिनिया से बियाह इनकर करवाई दे तुमने। का बात करते हैं, सही में? हाँ भौजी, एक नंबर लड़का है, देखा इतना कमात उमात है। करिया? और का? बियाह करबा? और का? वैसे भी सही था करिया। हाँ, देखा इतना हमार करिया एकदम इतना गोर के हैं, मस्त एकदम कमात उमात है, एक नंबर जान लू। अंगुरी भी सही हो ना, टेढ़ ना हो ना? एकदम देखा तो कितना साफ साफ हो, एक नंबर बड़ी बड़ी अंगुरिया हो और हमरे बराबर देखा हो गए हैं और कमात हैं बहुत पैसा जान लू। एक नंबर। और ऐसा लड़का तो हम मिलबो न करिए कतौ भौजी, जानू। सही हो, लेकिन एक ये तनका थुआ हो गई। का? दहेजो 1 लाख चाहत है। हाँ? दहेज 1 लाख चाहे, बियाह करवाए दे तुरंत। ए भैया, के दहेजवा दे? दहेजवा तू देबू ना? नहीं। हैं? ई उल्टा रिवाज चल गया बा। हैं? क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? हम ना दे पाई भाजा। अरे यार, यहाँ बस करिया इतना मस्त बात फंसाए है राजू, तोहे दहेजो दे खोज जाए, का दिक्कत हो गई? हम दिवाई दे पैसा ना, तब बियाहवा कइले खाई ली, कमाई सरऊ भर दे है, ठीक ना? कहाँ पैसवा है इतना 1 लाख? अरे तो तोहार बियाह करवाई देते ही इतना काम है, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ? का भौजी मजाक कर तू, कतौ लड़का दहेज देत हैं? हाँ, तो आजू से चालू हो गया बा। आजू से? हाँ। आजू से पर साल से। भाई, भाई, आजू से चालू हो ना, तो आए आजू के बाद बियाह करी हूँ। तो उन्हें पूछा बियाह करी है कि तू ही मालिक हो? अरे, हम ही कहा तो बंद करे। मतलब कह लेंगे ना? हाँ। अरे राजा, चल, चल। काम बन गए तो। अरे राजा। अभी मजा आएगा ना भिड़ू। शादी कब है? तारीख तो कब की निकल गई। ताई की एक नंबर सड़ुआइन पहले पूछा, 1 लाख लेंगे, कब बाद में कुछ और न चाहिए ना, यही लगले कुल पूछ। अच्छा, ये भौजी, ये बतावा, मतलब, 1 लाख में 10-20 हजार कम कइ दे तुमने। ना, एक स्कूटी ले। हाँ? एक ही स्कूटी चाहे तो, हाँ? चाहे। चलाई, पढ़े वढ़े जाब तब। अब का करबू पढ़ के, अब बियाह हो जाए, खाना नहीं, अब हम जॉब करत हम करब की बताओ। तो जब तक बियाह ना भवा तब तक चलइहे ये, बाकी बियाह हो जात हम चलाइब ना। ई तो भौजी बहुत फंसाऊ तू। एक काम कर, स्कूटी दे दे, दिवा देत है, नहीं, पैसो चाहिए। पैसा ना देखा। नहीं। भौजी कुछ समझे कर। इधर आओ, कानून बताई, काने में इधर आओ, इधर आओ। हम और सुनत ही। का कहन दीदी? करा आई दे। नहीं, 1 लाख रुपया उधार चल जाता एक तो स्कूटी। इतना में हो जा। और नहीं देखा, एक पैसा, पैसो लेथा, ओकर बाद चैनो लेथा, अंगूठियो लेथा, और एक गाड़ियो लेथा। तो गाड़ी अथवा चैन और अंगूठी छोड़ दे हम। उ तो लइका लेथे ना, हाँ। लइकी कहाँ लेथी? हाँ, तो अब लइकी वाला रिवाज आए के ना। तोहे का नाम का बताए, यहाँ आवा पहले एक नहीं, मत दीदी ना जाना, दीदी मत जाना। सबके सामने कहा ना। देखा, सही सही बताओ तोहे, एक स्कूटी दिवा देते ही बात ना। एक स्कूटी ले ले बस। आखिर जानते हो, दोनों जने जब एक ही घरे होबा त स्कूटी ले ले, ओकरे बाद जौन कमाए तू तो तोहरा ही होए। अरे तू हमारी है दहेजो दई है ना। मतलब तू रखबू सब का? सोचला का करे त पैसा और का, तब वही दहेजो से इनका बियाह करब ना। दहेज में। बियाह दहेज ले जिन करा, एक काम करा, इन्हें एक स्कूटी दियाई देते हैं, ओकर बाद मंदिर में शादी कराई दे मस्त एकदम। चला एक स्कूटी ले। और हमार जो सपना कहाँ जाई कुल? का सपना देखे हो? सपना देखे हमार अच्छा शादी बियाह, ई सब कर होत, मंदिर संदिर में ना करब हम। हाँ? हाँ। चला, तोहे बिना मैरिज हॉल बुक कराई देब हम, ठीक ना? वो तैयार है हम, ठीक ना? एक चैन, एक स्कूटी तो दे दी। अरे, मत दिया पैसा। अरे करियो, ठीक है। अरे सारे बहकाए कितना मस्त तोर शादी करावत है, बतावत है, देख कि करिया इतना गोर है, एक नंबर, हाँ? कुल तोरे हवाले भैया, अब तो समझा। हमने? हाँ, हम ठीक। तोहे मालिक बना के लिया हाँ, ठीक। ए! हाँ? बताइबा कुछ? देखा भौजी, खाली तू बियाह करवाए तो कौनो टेंशन ना हो। एकर मालूम हो कहाँ नौकरी है? सरकारी बैंक में मैनेजर है। हाँ दीदी, जे करिया रहत हो, कल आपस में नौकरी लग जात है, तब नौकरी करत हन, तब और मांग, और मांग। का बेइज्जती करत हऊ? बियाह तोही से होए तो तोही बेइज्जती करत हऊ? तभी बताई ना, चैनो हम ना बताए के भरे के। चैनो कम से कम 2 या 2.5 भरी के रहे के चाहे। अरे यार भौजी, तू पहिले बतिया बियाहवा करावा, कुल पैसवा ते नहीं खोए, जौन चाहे 1 लाख रुपया महीना कमाए, चाहे 2 लाख, कुल पैसवा तोही के दे कमाए के। आज चैन तो सरकारी नौकरी करत हैं, पैसे ज्यादा कमात हैं, चैनो दे तो के हम पहिनेब ना। चल ले, एक काम कर ना, तोर ना कैटरीना कैफ से जिम्मेदारी हमार है, तोर बियाह करवाई, इन्हें सबके जाए दे, इन्हें सरकारी नौकरी समझ में ना आवत, इन्हें सबके समझ में आवत है कि पैसवा नहीं सबके हो, ठीक है, चल। बेरोबर जितना काटो उतना उतना बढ़ते हैं, इन्हें लालची हैं। चल, तोर कैटरीना कैफ से कराई, चल, जाए दे, छोड़, हट। वो तो गए ना। हाँ? कैसन के रहन का, तबे तो इतना हाई फाई बोले कि भाग जाए, के करे भी यार से। चल, अच्छा, चल, देखी काम हम और कुछ करी। अच्छा, तो ना, हमारे बियाह के चक्कर मत रहा कर, ठीक, समझे नहीं? अब भाई! चिल्ला जिन। ये जानत है? अरे राजू, तू टेंशन जिन ले। उनकी की नाई ने कइयो ठे मिल जाई। जानत है का दिक्कत ही, काहे हम जल्दी आइ गए? वही लड़किया के तू ध्यान ना दे है राजू, हमहू ध्यान ना दे है। वही लड़किया के खे अखिए ने मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? ना ऐसे ही ताकत रही, समझा? यही के नाते अब तू राजू 1 लाख रुपया महीना कमात ना, हम शादी तोहार देखा, अगर कैटरीना कैफ की ना लड़की से ना कराई ने, तो फिर कहा तू। चला। अब इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।